धरत है, है। अरे जी, ये बचवा, का रे, का भा रे? अरे बाबू, ना जानता, बेटवा पैदा भा है। बेटवा भा है? तब का? अरे, तब तो हम दादा बन गए रे। अरे दादा, बाबू दादा बना के, बड़ी खुशी की बात अरे, बाटे। बड़ी खुशी की बात बाटे, एक काम कर। हाँ। हमरे वही कुर्तवा के थैलिए में नी पैसे बाटे। अच्छा। अब चलत बजारे। हाँ। हाँ, वही से नी ओका खाए बदे पोषाहार ले लेहे कुछ। पोषाहार? हाँ, और ओकरे बाद जवन आए 5 किलो चीनी ले लेहे। अच्छा। हाँ, गुड़ ले लेहे थोड़का। अच्छा। हाँ, जा, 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 जल्दी से जा, साइकिल ले ले, वहाँ खड़ी बे। हाँ, हाँ। और जा लेके आओ। हाँ, जाते बाबू, हम लेके आओ। हाँ, जा, हाँ, जा बाजार से लेके आओ। हम जाते हैं, हाँ। जा। घसेटुआ के पठाए ही बजारे, लेके आवत होए सामान, अब बनवाउब लड्डू, अब गाँव भर बाँटब। अब ओकरे बाद जवन है, बड़ी खुशी के बात बाटइ, जना, हमरे पोता होइ गे बाटइ, हैं, भगवान दइ देहे हन। अब देखी घसेटुआ आवत कि नाहीं, अब मजे के लेट करत बा, पता न कब आए। बाबू हो, ए बाबू। का रे? अरे लेके आइए बाबू। लेके आइए? हाँ, लेके आइए सब सामान, जौन जौन कह रहा है। का रे? हाँ? ये इतना का कुल लादे है? अरे बाबू, जौन कह रहा है, वो कुल लेके आवत है। अरे तो बताउबे का इतना लादे है, का हुआ है? अरे, पशुहार आए है। हाँ? अरे पशुहार? हाँ। और? अरे चूनी आए है। अरे का रे, हम पशुहार चूनी कहे रहे, पशुहार कहे रहे तोका? हाँ? तोका पशुहार चूनी कहे रहे? तोका पशुहार चूनी कहे रहे? हाँ? गाय भैंस आई, गाय भैंस आई खाए। बाबू हद कहे रहा है। ए चाटुआ, यहाँ आओ। हाँ काका। यहाँ आओ। एकर देखत है पगला के? का भा? एका कहे रहे हैं, गरी मुनक्का छोहाड़ा ओका पोषाहार ले लिहे खाए बदे। और ओकरे बाद चीनी ले लिहे 5 किलो। और लड्डू सेड्डू बनवाए के बंटवाए चारों ओरिए। और हे पशुहार और चूनी लेके आ जाए। पशुहार चूनी गाय भैंस बनैले है। बाबू है, तू कहे रहा का करी? ले जा, ले जा, जल्दी फेर, ले जा। ले जा तो फेर के दूसरा जा, जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा फेर, रुको, जल्दी जा। जा, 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 जल्दी जा। एका पगला के पढ़ावत रहे, पढ़ेउ ना पाए। ये कहे रहन हम का करी आखिर? करे अकिल बुद्धि में आरत चाऊ। एकदम पगला ही है। जात रहा तो लिख ले चाहत रहा ना। कह रहा पशुहार लेता, तब हम, हमारे समझ में आवे, कहत रहे, तो हम ले जा, ले जा जल्दी से, ले जा। जा। जा लेके, जा।